का रे, कहाँ दौड़त है रे? दौड़त ना है, बगिया में बैठा रहे। बगिया में बैठे से काम चली सरऊ? गाय एक हफ्ता से बीमार बा, एको दाएं ओके त देखे गए? एक हफ्ता से एको कोयर उखात बा? तो का करी तब हम? ए सारे, दवाई लाई धरे, कम से कम ओके दवाई पिया दे ढरका लइके। अकेले मर्दवा गइया के हम दवाई पियाए पाइब? तो जुगनुआ का झिंगना ना बुलाए पावत है? ओन्ने बोलावे आवेलन तो जाई ना देता, ओन्ने यहाँ हमरे बोलाए। जो लाओ सारे, बुला के दवाई पियाओ पहले गाय के। ओन्ने अइहैं ना। हम कहते तो जो बुला के लाओ, काहे ना अइहैं? गइया मर जाए के रही? बैक मर्दवा नहीं तो। सरऊ नहीं तो का, एक लोटा दूध पीहैं और दवाई पियावे को दुनिया कानून पढ़ावत है हमें। ए जुगनू, जुगनुआ रे, जुगनू। का यार चिल्लात है? ए भैया, हमार बाबू दवाई लेके आन, तनके हमरे गइया के दवाई पिवा देता। तोरे घरे जाइला, तोके बुलावे, तोर बाऊ ना आवे देलन, हम कहाँ जाई? अरे सारे, मड़ई ना उठावे, गाय के दवाई पिया दे, गइया हमार मर जाई तब। चल आवत ही बे। तनकी जल्दी आए ना। हाँ, जब आवत ही। ए झिंगन। का? तनकी हमरे गाय के दवाई पिया, चल पिवा दे भैया। बैक मर्दवा, दुपहरिया में हम गाय ओइ ना पिया पाई तो। अरे भैया, अकेले ना पिया पाई, नहीं तो हम खुदे पिया ले, जुगनुआ बोला का है, तहूँ चल चल, गइया पकड़ ले, तो ये पिया दे यार। चल, अच्छा, चल। चल। का चाचा? का भैया, आइए, ये गइया के दवाई पियावे क ह। हम तो आए के, सोनुआ कहाँ बाटे? को मर्दवा, तोहाँ आओ, ओके झिंगना के बोलावे गए रहा सरवा, वही ना आए, ना आए। हम तो चला लाए। तू तो चला लाया, उ आई तबे न दवैया पियाए पइबे। अउते होई। का रे जुगनू, आइए? यार, हम कब्बे से आई, तोहरे ना पता बाटे। तहीं सारे कब से गायब है, ना आवत है, उ तो कब्बे से आए बा। दवैया ला है? हे सारे, ढरका में हम दवाई भर के कब से लइके खड़ा है, हमार गाय बीमार बा यो। पकड़ा जा, हमने पकड़ा जा। बाऊ कस के पकड़ा रहे, दवैया पियाई, अगर पी ना पाई, दवैया कुल गिर जाई। अरे सारे, तै पियाओ, कस के पकड़ ले है हम। रुका, मुँह खोले देकर। खोल। एक दाम देखा, हाथ चला पिया देब हम। पियाओ तै। अरे सारे, मुँहा फोड़ दे हमार, कहे गइया के दवाई पियावे के, ढरकवा हमरे मुँह में ना दे कुकुरा साले। को बाऊ, मैं तो गइया के मुँह में ना तो तोरे मुँह में कैसे चल गया? ई पियावा सारे तोने, हम ही बैठा था अब। पकड़ रे झिंगन। जुगनू, झिंगन कस के पकड़े रहा, छोड़ा मत। अरे यार, तब पिया, हमने कस के पकड़े हई। चल ठीक हो, ले। का रे सारे, अब की हम कवन से गइया के लंगा खड़ा है, जौन ढरकवा हमरे मुँह में ना दे। ओ मर्दवा, ढरकवा मैं गइया के मुँह में ना, तोरे मुँह में कैसे चला जाता हो? सारे, गाय पियाओ दवाई, चाहे मार ही लाओ, हम जाते हैं यहाँ से। हे झिंगन, तनी एक दाव गइया पकड़ भैया। चला। चाचा, गोड़ धरत हई। धर लेते, कान हम मने करे हई? अरे गोड़ धरत हई, आशीर्वाद दे, हम प्रधानी लड़े जात हई। प्रधानी लड़े जात है? हाँ। अरे सारे, हम तो सोचत हई कौनो नया लड़का प्रधानी में खड़ा होए और प्रधानी लड़े। हाँ चाचा, वही बदे हमहू मैदान में कूद गई, तोहन लोग से आशीर्वाद लेवे आए हैं। अबे आशीर्वाद हम तोके देब, काहे सब बुढ़वन के कत्तौ गिनती ना बा, तोन्ने जैसन लवंडे प्रधानी उरधानी लड़ पइहें, मड़ई जाए भाड़ में, चल हम तोर प्रचार करत हई। चला। सोनू, अब की तोके प्रधान होए के रोक ना पाई भैया। अरे चाचा, जब तू हमरे साथे है, केकर माई दूध पिया है, जे हमें प्रधान बने से रोक लेई? बहुत उम्मीद करे है सोनू, प्रधान भए के बाद भैया गाँव विकास करा, हमार उम्मीद मत तोड़्या। चाचा, तोहार आशीर्वाद हमरे साथे रही, तोहरे बात पे एकदम खरा उतरब हम। ए भैया, हे झिंगन। का मेलू भैया? हे देखा, सोनुआ प्रधानी में खड़ा बा, एके आशीर्वाद दे, प्रधान हो जाए। केहू सारे का आशीर्वाद न देब, न केहू प्रधान बनाई। अरे भैया झिंगन, गुस्सा थूक द्या। आज तक जितना प्रधान भएन सारे न लैट्रिन देहन, न कॉलोनी देहन, तोहार बात जायज बा। एक दाईं के प्रधान बनवा, देखा सोना चानी घर बनवाई। ओ देत देत हमार बुढ़ौती आई है, केहू सरवा न हमें आज तक कॉलोनी देत, न हमार विधवा पेंशन बनवाए। अरे चाचा, विधवा पेंशन तोहार ना बनी, वृद्धा पेंशन बनी। वह सरवा कम से कम बनवाए दे हो। झिंगन भैया, तू तनिको चिंता मत करा, जो ई प्रधानी जीत के आई, पहली कॉलोनी तोहार हम तोहें देवाई। नहीं मेलू भैया, मैं जीते से पहिले कॉलोनी देवावा, तब जाके चलब इनके साथे जम के प्रचार करब और इन्हें वोट देवाई। हे भैया सोनू। का चाचा? जीते से पहिले कॉलोनी दे दे। कहाँ बहन पैसवा हमरे हो? ए सारे, कौनो इंतजाम कर दे दे, जब प्रधान हो जाबे एकर कॉलोनी आई ते पैसवा ले ले। हाँ, ले ले, हाँ, अपन। ठीक हो, अच्छा, हम पैसा के व्यवस्था करके लेके आओ चाचा ना। तुरंते व्यवस्था करके लेके आओ भैया, मान सम्मान के बात हो सारे, कत्तो से पैसा लाओ। ले चाचा, पूरा 1,20,000 रुपया हो। ले भैया, 1,20,000 हो। कैसन 1,20,000 देवावत है मेलू भैया? अरे चाचा, 1,20,000 रुपया प्रधनिया में अइबे करल कॉलोनी। 3.5 लाख वाली ना मिल पाई? वो तो केंद्र सरकार देले ना, ये तो राज्य सरकार के हो ना। ठीक बा भैया। चला, अब बताओ, प्रचार करबे ने? हाँ मेलू भैया, चला जमक के प्रचार करब, चाहे जहाँ चला। चला। ए जुगनू भैया। का मेलू भैया? देखा भैया, अपने गाँव में हमेशा बुढ़वा बुढ़वा सारे प्रधान होत रहेन, एको पैसा काम ना करत रहेन। देखा, अब की यह लड़का के हम प्रधान बनावे चाहत हई, वोट दे के प्रधान बनाए दे, अपने गाँव विकास करी। का विकास करी भैया? अरे हम कहत हई एकदम वोटवा दे के प्रधान बनवा मर्दवा, विकास न करी त बताया ने। भैया, हमार मूड बहुत खराब बाटे। ऊ काहे भैया? हमरे मेहरारू के तबीयत बहुत ज्यादा खराब बाटे, हॉस्पिटल में ऊ भर्ती बाटे, डॉक्टर कहत हन ओकर ऑपरेशन करे के बा, 1 लाख रुपया लगी, उहे जाती तहसीले अपन खेत बेचे। अरे मर्दवा, तोहे खेत बेचे का जरूरत बा? हे सोनू, 1 लाख रुपया इन्हें तुरंत दे भैया। कहो चाचा, 1,20,000 इन्हें देब, 1 लाख इन्हें कहाँ लाइ देई? अरे भैया, प्रधानी में कुल करे के पड़ाला सोनू, 1,20,000 उन्हें देहा, 1 लाख इन्हें देहा, इनके मेहरारू का ऑपरेशन करावे क हौ। ठीक हो, अच्छा देखत है। हाँ, इंतजाम कर लाओ भैया। ले चाचा, ये 1 लाख पूरा हो। का रे भैया, कैसन बैग वैग लेके कहाँ जात है? मेहररुआ गहनवा बेच के लावत ही, घरा वाले भगाए देन, अब चलती तोहरे घरा रहब। अरे सारे, हमरे घरा का करबे रहि के तैं? अब चाचा तोहरे घरा रहब, वही घूम घूम प्रचार करब ना, चला। के वोट देई सारे, जब तोके घरे वाले भगाए देहेन, तो गाँव वाले वोट देइहैं? चला यार। का चाचा मर्दवा, कैसन तू रोवत जात है? का करी सोनू, बहुत परेशान है भैया। 15 दिन से हमार बुढ़िया खटिया पड़ल हौ, केउ ओके दवाई लाके ना देत हौ। हम जात ही बाजारे से ओके दवाई लाके देब, ताकि ओके आराम होए भैया। अरे चाचा, इतना घाम है मर्दा, दुपहरिया में का जाता, झिंगना सारे के भेज देता, ले आओ दवैया। भैया, उ इतना तकलीफ में है, ओकर तकलीफ देखल ना जात है। झिंगना सारे के बात मत करा। झिंगना उहे झिंगना ना रही है, जब से ओकर बियाह कइ दे, उ अपने नानी के लगे वहीं खटिया बैठल रही, ओकर माई कुल गंदा उंदा कइ दे, कुल हम साफ करील भैया, लेकिन अपने मेहरारू कहत ना कि उठ के जो साफ कइ दे। ऐसन होइए झिंगना? अरे झिंगना साला इतना कमीना हो भैया, पूछा मत। हमन लोग के बूढ़ी बूढ़ा के एकदम देखा ना चाहत। तबे हम जाती बाजारे दवाई लावे, अगर उ सार जात त हम का करे जाई? एक काम करा चाचा, तू दवाई लेके आवा, हम तुम्हारे घरे चलत ही, उनसे मिली ला साला उसने। ठीक है भैया। आवा तू। कहाँ भी नहीं घूमत है हो? हम कत्तो घूमी, तोसे का मतलब भैया? तू आपन काम करा, हम आपन काम करत हई। माई के लुगा गंदा होइ गयो, लइया के नलका प अच्छे से कचार के डारा फैलाए द्या। अपने नानी से ना कह दिया कि लइया कचार के डारा फैलाए द्या। बाबू का अगोरत है, कब बाबू यहाँ कचरिहैं। तो आज जबान ज्यादा चल लगल है। अरे, अरे, साले, काहे मार दे रे? हाँ, साले, काहे मार दे रे? भैया, तोरे आँखी सामने सरवा मारत बा, हाथ मुरेरत बा हमार, कहत बा माई लुगा गंदा करे हिन, लइया कचार के ना आवा। अपने नानी से को दाए ना कहन कि माई लुगा लइया कचार के ना आ जाए। का रे साले, तोरे एको पैसा के बुद्धि हो? झिंगना तोर माई बाप है, सारे हम लोग बुढ़ाई है, हम लोग के सेवा करे के चाही, त सारे मार मार भगावत है हम लोग के। सारे पोवा ऐस रहा है, कैसे कैसे पाल पोस के तुम्हें बड़ा करन है, तनकी से बेराम होत रहे, डॉक्टर के घमवा में भागल लग जात रहन, पैसा ना रहे, सारे गिरिराज पड़ोसी से उधार मांग के जात रहन, तही सारे दिन देखावत रहन लोगन के। तू ढेर ज्ञान मत दे, अपने घर जा। हम ज्ञान ना देती सारे, अपने अंदर संस्कार होए चाही झिंगना, जब से तोर बियाह भय तब से सारे तैसन होइए, नहीं साले पहले ऐसा ना रहते। ठीक बा। का भइल मेलू भैया? का भइल ना बाबू, देखत है, इनका लड़िका है सारा, हम लोग बुढ़ाई हैं, सारा मार मार भगावत है, इनके बुढ़िया की तबीयत खराब है, अपने मेहरारू से ना कहा तो उनकर कपड़ा कचार दे, सारा मार मार भगावत है हमें। मेलू भैया, लड़कन के बढ़िया संस्कार सिखाई जाला। हम अपने सोनुआ के इतना बढ़िया संस्कार सिखाए बाटी, जहिया एकर बियाह करे, ओकरे बिहना पर दोनों परानी वृद्धाश्रम भेज दे। वृद्धाश्रम भेज दे? हाँ। ये ज्ञान देवे आए हैं वृद्धाश्रम भेज के? जो सारे भाग थे, भाग। हमार लड़का मारत गरियावत बा का, हमार लड़का 1 लाख के हो सारे। जा बाबू, तू कचार के लेके आवा। हे झिंगना, हे झिंगना। का मर्दवा? सरऊ चिल्ला मत, बाबू फोन करेन, कहेन जौना गाँव में तोहरे बहिनिया के बियाहवा रखे है, दोनों भाई चले जा घूम आओ वही गाँव में तो। तू जा घूम आओ, हम ना जाब घूमे। दोनों जने कहने संग है जाए के। बकचोद, बकचोद है का, जब ओकर बियाहवा पड़ गयो, तब ओकरे गाँव में का जाता घूमे? अरे सारे पड़ गयो बहन, बियाहवा भयल ना हो, बाबू कहने जाबे हुआँ गाँव में, तो अड़ोसे पड़ोसे गाँव वाले सही सही बता देले, काहे पड़ोसी कुल जरा ले, बता दिए लड़कवा कैसन, ओकर माई बाप कैसन है। बियाहवा के पहिलवा तू और तोहार बाबू ई चीजिया पता लगा सकत रहे, जाने जा। अबहिन कुछ ना बिगड़ल हो, हे मोबाइल पकड़ चल। चूतिया सारे नहीं तो। अब देखा भैया, मोर हाथ गोड़ पिराए लगल, हमसे साइकिल चल ना पाई। चल ना पाई? ना। एक काम करते काहे सारे? बतावा। यही पैसा पकड़, जो एक ठे अद्धा ला, दोनों भाई मार ले ले, फिर चलल जाए। ठीक हो। लेके आओ फट से, पैसा है। यही ला दारू, मर्दवा 100 रुपल्ली दे रहा, खाली दारुए मिल पाए, गिलास चिकना ना मिलल। चल ठीक हबे, वैसे पी लेल जाए। अरे सारेन बित्ता बित्ता भरे के लड़का हैं, खड़ा होई सारे दारू पियत हैं। बतावा ले। चल फेंक दे, चलिए। हे भैया, हे। का भैया? शमसू घर देखे है? उन तो हमार पड़ोसी बाटेन। पड़ोसी हैं? हाँ। हे भैया, उनके लड़का से अपने बहिन के बियाह करत हई, तनी सही सही बताया, उनका लड़का दारू उरू त ना पियत? नाही भैया, उनका लड़का बहुत बढ़िया लड़का बाटे, दारू पिए के बात मत करा, छुआ त ना है। का बोले जुगनुआ? अरे चाचा, इन्हें लोगन शमसू चाचा के लड़कवा के बारे में पूछत रहेन, अपने बहिनिया से बियाह करिए, कहा थे दारू उरू पिएला कि नाही, हम कहे नाही, कुछ ना पियत खात। अरे राम राम, कैसन जमाना आज बे, ने सारे खुदे रस्तवा में दारू पियत रहेन और तोहसे पूछत हन शमसू चाचा के लड़किया दारू पियत है कि ना? चूतिया सारे लोग, हम खुदे शमसू के मना कर दे, तोरी की यहाँ अपने बेटवा के बियाह ना करिहैं। ए चाचा, हाथ जोड़ते हमार बहिन हो, पूछब बहुत जरूरी है चाचा। पागल है का सारे, तोर बहिनियो बेवड़ी होई, तोरी की यहाँ बियाह ना करिहैं, हम मना कर देब। बस होई तोरे मन के, चला और पूछ ले केहू से। सरऊ तू बड़का नेता बन के घूमत है, नेता के भेष में चोर बन के घूमत है। का रे सारे, जनता के पूरा पैसा लूट लूट अपन तो बैंक बैलेंस जबर करत है। अरे साहब, कौन बैंक बैलेंस जबर कर दियो? केकर हम पैसा लूटत हई? अगर तैं केहू के पैसा ना लूटते, पूरा गांव तोसे काहे परेशान रहत? तोर ऊपर काहे हमेशा कंप्लेन करत हमरे लगे आइके? अरे साहब, पता नहीं काहे कंप्लेन करेन, हम तो सबकर मदद करीला खाली। ई कौन मदद बाटे, सबसे पैसा लेके फर्जी नौकरी दिवावे के? साहब, केके हम फर्जी नौकरी दिवावत ही? जेसे हम पैसा लेते, ओके नौकरी आज बिहान मिलबे करी। हाँ, जब उन्हें 60 साल के होई तब नौकरी मिली ना। उनके लड़का के मिली आई? हाँ, तोहरे इंतजार में ओकर पूरा वंशवा खराब होइ जाए। साहब, छोड़ दे हम्मे, इतनी बड़ी गलती हम ना करे ही। तोके हम ऐसे ना छोड़ब, तोके हम एक्के शर्त पे छोड़ब, जब तोरे गांव से सबसे बड़ा इज्जतदार आदमी आई, तोर जमानत लाई, तब तोके हम छोड़ब। ठीक हो साहब, हम जात ही अपने गांव से केहू न केहू के लिया के आइब। अगर ना लिया के आया, फिर हमसे बुरा केहू ना होई, सोच के जा तू। अरे साहब, कानून के हाथ बहुत लंबा होला, कहाँ जाब हम भाग के? हम लिया के आवत है। जो तुरंत लिया के आओ। ए चाचा, चाचा, ए चाचा। का रे, यहाँ का करे आए रे? ए चाचा, हमें पुलिस वाले पकड़ लेन, कहत हन तोहरे गांव के इज्जतदार आदमी होए, उहे तोहार जमानत लेई, तबे तोहे हम छोड़ब, चला हमार जमानत ले ला। अब केहू ना तोहे गाँव में बचाई सरऊ, गाँव में तू सबके साथे धोखाधड़ी करे है, केहू सरऊ एको घर छोड़े है? अरे चाचा, का छोड़ी, सब हम नौकरी दिवावे कही, नौकरिया तो मिलबे करी, उन्हें ना मिली, उनके लड़किया के मिली। हमार रुपया लेहा सरऊ, आज तक हमें नौकरी दिवाई ना पाया, हम बुढ़ाइ गए और कहत है नौकरिया लड़किया के मिली। अरे चाचा, तोहरे लड़किया के मिली आई? हम ना जानी था, मैं 10,000 रुपया देबे तब हम तोहार जमानत लेब, नाहीं तो हम ना लेब। 10,000 रुपया? हाँ। ए चाचा, हेला पैसा ले ला, लेकिन हमार जमानतिया लेके हमें छुड़वाए दे। चला ठीक हो। आवा। साहब, ये हम चाचा के लिया के आवत है। चाचा हमरे गाँव सबसे इज्जतदार आदमी है, नहीं हमार जमानत लेइहैं। चाचा, एकर तू जमानत लेत बाटा? हाँ, जमानत लेत है साहब एकर। आगे ई कौनो भी कांड करी, तोहे के पकड़ के लाइब हम, याद कर ले। ऐसन कौनो काम ना करी साहब ई। ठीक बा, तब लिया जाए के। चल। को दरोगा साहब, हम जाए थाने, तोहे खोजत हई, तू आके नहीं खड़ा है। आप के हैं साहब? हम एंटी करप्शन के अधिकारी हई। अरे साहब, गउआ में से 420 पकड़ के लइके आ रहे, इतना बड़ा 420 बाटे, पूरा गांव ओसे परेशान रहा। एक दिन वही जमानत करा के लिया गया ना, हम जात रहे थाने पे। अरे यार, वही तो हम खोजत हई सबूत के साथ। अरे साहब, चला ओकरे घरे लिया चलत हई। चला। देखा साहब, ये बाटा 420। अरे साहब, अबहिने हम जमानत करवाए के आवत ही, तब तक फिर पकड़े चला आया। हम तोके पकड़े ना आए बाटी, ये एंटी करप्शन अधिकारी है, तो सबूत कौन बा साहब के पास? पैसा कहाँ बा? साहब, हमरे पास एको रुपया ना हो। तोरे पास एको रुपया ना हो? ना साहब। ई जौने गड्डी में के नोट हो, उ गड्डी हो कहाँ? ई साहब, जौने गड्डी में के नोट हो, ई गड्डी हम एक जने के लगे देखे हई। चल, हमें लिया चल ओकरे लगे। चला साहब। ए चाचा। का भैया? एक ठे तोहरे पास नोट के गड्डी हो, तनी दे तो। लेता कहाँ निकाल भाई? ले साहब, देखा। हाँ, मैच तो खात बा, यही गड्डी के नोट हो। को चाचा, तू इतना बड़ा 420 है, तोरे चक्कर में ई लड़का के हम परेशान करते, ई दरोगा साहब इन्हें तुरंत थाने पे ले जा। को साहब, हमें का करे थाने पे ले जात जाबे? ई गड्डिया है तोरे पास कहाँ से? ये साहब दे भाई गड्डिया हमें। ई कुल हम ना जानी, तोरे पास मिली हो, ले जा ना थाने पे। का रे, कहाँ जात है रे जुगनुआ? इतना गर्मी पड़त बाटे बाबू, जात ही बागी में घूमे। घरा तो वायरिंग कराए दे होते। वायरिंग घरा करावे क हो? अरे सारे, पहले में वायरिंग कराए दे होते, अब तो पूरा भीत तोड़वावे क होई, तब जाके वायरिंग होई। का करे भितिया तोड़वावे के पड़ी, आजकल फट्टियो वायरिंग होइल है। फट्टी वायरिंग होइल है? हाँ। तो जो मिस्त्री बुला के ला, फट्टिये वायरिंग करवा दे। कहाँ मिस्त्री हम पाइब? अरे सारे, मिस्त्री मर गए हैं, कतो मिस्त्रिये न मिली है। रुका, जात ही देखा, मिस्त्री मिली है, लिया के आवत है। हाँ, लिया के करवा दी वायरिंग। ठीक बा। हे भैया मिस्त्री। का हो? हमरे घर के वायरिंग करे के रहा। वायरिंग करे के रहा? हाँ। हे भैया, ठंडी में चाहे बरसात में वायरिंग करवउते, अब्बे भैया कटर से ईंटा काटे क होई, गर्दा उड़ी, नाक एकदम फाट जाला गर्दा भाई। अरे भैया, ईंटा ना काटे के पड़ी, अपन घरा हम प्लास्टर करा दे बाटी, फट्टी वायरिंग करे के बाटे। फट्टी वायरिंग करे के हो? हाँ। बिहान आई कह दे? आज चला कह दे भैया, हमार बाबू बहुत परेशान बाटेन। कब तो जात रहे काम में हम। उनकर बिहान कह दिया, हमारे एक दिन के काम बा भैया। चल अच्छा, देख ले। चला। हे बाबू, हे मिस्त्री लिया का आइ गे? हे भैया मिस्त्री। का जा? तनी अंदर देख ले, कितना बोर्ड लागी, कितना तार लागी, कितना होल्डर लागी, कुल लिख के बताए दा, फट्टी कितना लागी, हम बाजारे से मंगवाए देत हई। ठीक चाचा, बताए देते हैं। देख ले, जो दिखात रे। ले चाचा, ये कुल पर्चा हम बनाए दे, जितना सामान लावे क हो, सामान मंगवाए दा। ए जुगनुआ, जितना मिस्त्री सामान लिखे हैं, बाजारे से जाके लेता आओ। ठीक बा बाबू। ओ चाचा, एक हमरे परिचय दुकानो कहता तो चली देवा देता हूँ। नाही मिस्त्री भैया, मिस्त्री के परिचय दुकान से हम सामान ना मंगाई। अब हमार जुगनुआ लइका आ जात बा सामान। ठीक हो, मंगा ला तब कह देते हम। जो भैया लइका आओ। ठीक बा, लइका आवत है। ला बाबू, सामान लइका आइ गए हम कुल। चला तब हिला के पर वायरिंग हम शुरू कर दे। वायरिंग बाद में करे, पहले बताओ कितना पैसा लेबे? कितना पैसा लेबे? हाँ। चाचा, 50 रुपया फुट लेब हम। नाही मिस्त्री, तू ढेर मांगत है, इतना पैसा हम ना दे पाई। तब कितना देबे? नाही, तू बतावा कितना लेबे, सही सही बतावा। अरे चाचा, 50 रुपया फुट चला तो 50 रुपया लेब। नाही, 50 रुपया हम ना दे पाई भैया तोहें। चला अच्छा, ना देबो, 40 रुपया फुट दे दे, हाँ। 40 रुपया ना, देखा 30 रुपया फुट देब, अगर तोहे करे को करा, नाहीं तो रहे दे। ठीक हो, 30 रुपया फुट में कह देब, तनकी हम घरे गाड़ी, घरे से आवती तब करब। जा, आवा तुरंत। ठीक। चाचा, चला वायरिंग शुरू करी। चला। ए, कहाँ चला? तू के है भैया? वायरिंग के नक्शा पास करे वाला अधिकारी है। ये कौन नक्शा पास करे आया है यार? जब घरा बनवाए रहे तब कहे वायरिंग ना कराए, अब प्लास्टर कराए, अब वायरिंग करवावत है, अब नक्शा लागी। नक्शा लागी? हाँ चाचा, बाद में करवावत है, नक्शा पास करावे क होला। तब का करी मिस्त्री? नक्शा पास करा ला ना। कितना पैसवा लागी? 20,000 रुपया लागल, नक्शा पास करवाए ला ही लागे। 20,000 हमरे कहाँ बा साहब, कुल सामान खुदे हम मंगाए, पैसा खर्चा होइए। तो एक काम करा, 15,000 हमें दे दा, तू जा वायरिंग करवावा। 15,000 ना साहब, हमरे 10,000 रुपया बा। हाँ, लाओ 10,000 दे। ले पकड़ा। दे ना, झंझट खत्म करा। यही ले भैया, तू अपन 5,000। कैसन 5,000 तू लेत है? हमें नहीं बताए रहेन कि तू वायरिंग करवावत है यार। मतलब पैसा। भाग, तोसे वायरिंग ना करे, भाग, भाग। ए झिंगन, झिंगन, ए झिंगन। का चाचा? ए भैया, हमरे रिश्तेदारी हमार समधी मरिया हैं, तनी हमरे सथवा चल चलते। देखा थे कितना घाम बा, हम सथवा न जा पाई, तू जा। अरे सारे मरिया हैं, अब घाम छाँ देखबे भैया, अब लइया के फूक दइया, मटियो से न भेंट होई, हमरे संगा चल चल, कम से कम माटी से तो भेंट हो जाई। चला हमर बा। को चाचा, गड़िया कहाँ बा? गाड़ी कहाँ रे भैया, पैदले आए है। जब तोहें पैदले जाए को त अकेले काहे जाते? हम सोचे तोहरे गाड़ी चलावे नहीं आवत होई, गड़िया लेके आवे, चल थई। नाहीं भैया, चल हमरे संगा रहबे, ठीक रही रे। पैक मर्दवा, नहीं तो अपन अकेले जा, हम न जा पाई। ए भैया झिंगन, चल चल यार। इतना घमवा में का हमें भूजत है, अपने भुजाबे करबे यार। सरऊ प्रधानमंत्री देखत है, कहत हैं पेट्रोल के बचत करा, गाड़ी चलबे त पेट्रोल ना जरी। पैक मर्दवा, चला। कहो दरोगा साहब, ई दुपहरिया में तो चेकिंग लगाए हैं, एको गाड़ी क्यारो सौतो हईन। हाँ यार, हमहू देखत ही काहे एको गड़िया ना आवत हईन। न्यूज उज देखे ला कि ना तू? का भयल? अरे देखत है, प्रधानमंत्री जी एक दिन आह्वान करेन है, तेल के बचत करत जा, एक गाड़ी तीन जनी चलत जा, काफिला लेके मत चलत जा, दुई गाड़ी चला, एक गाड़ी चला। देखत है नेता, मंत्री, विधायक, सांसद केउ टेम्पू से जात हो, केउ साइकिल से जात हो, केउ बैटरी वाला रिक्शा से जात हो, केउ गाड़ी से चलत बा। हाँ यार, तू सही कहत है बात। हउआ दुइ मनई पैदल आवत हैं। तो पैदल आवत हैं, तो लोग के का करबे? अरे यार, घरे चल के चेक करब गड़िया। अच्छा, अच्छा। ए चाचा, कहाँ पैदल भागल जाते हैं? अरे साहब, एक ठे मैयत पड़ गई बा रिश्तेदारी में, वहीं जात है। गाड़ी ना बाटे? नहीं, गाड़ी थइये हमरी। गाड़ी बाटे? हाँ। चालान कटवा ला। का करे चालान कटवा ली जब गड़िया लाइने ना है? काहे गड़िया ना लेके आया है? का करे गाड़ी लाई साहब, देखत है प्रधानमंत्री कहत हैं जो है ना कि तेल बहुत महंगा, तेल मत खर्चा करा, और पैसा कौड़ी इतना कहाँ बा महंगाई में जौन तेल भराई? कब के गाड़ी लेहे बाटे? गाड़ी तो हमरे बहुत पहले से साहब, हमरे बियाहवे मिली रहा है। तोहरे बियाहे मिलल रहा है? हाँ। ओकर कागज बाटे? कागज तो साहब ओकर फेल हो चुका हो। तब तो चालान कटी ओकर पक्का। ए साहब, कहाँ गड़िया लेके आए, चालान कटी? ओकर हम जिम्मेदार ना आई, होमगार्डन के चालान काटा। अगर चाचा चालान से बचे को 500 रुपया लावा दा, जा। ठीक हो साहब। जा निकल ला, निकल ला, जा। अरे साहब, तू तो जाने ला पैसा कमाए पैदलो वालन से। तब का मर्दवा? तब रुका, और जनी आवत ना, रुकावत नहीं, रुका, आवे दा। अरे साला, इतनी नीलगाय दौड़त है ये जंगलवा में, बाप रे बाप, इतनी गर्मी हो। अरे बाप रे बाप, हमें लगत है पियासल है का। हमर लोग सरवा इंसान है, पानी पाई जात है पिए बदे, नलका चला लेत है। इन्हें बेचारिन कुल पनिया कहाँ पियत होइहैं? कतो ताल पोखरी यार हइयो ना, कुल सूखा पड़त, इतनी गर्मी हो। चील, चंगुल, चिरई, जीव जंतु ई पनिया कहाँ पावत होइहैं बेचारे? साला हमर लोग के इंसान रहब तो बेकार हो, अगर इन्हें पानी बिना मरिहैं तो। इन्हें पानी व्यवस्था करे के होई। ए झिंगन, झिंगन, ए झिंगना। कितना घाम लगत हो, का घमवा में चिल्लात है भैया? का रे सारे, तै तो इंसान है, छाहे बैठा है, तबो तोके घाम लगत हो। हवा जंगलवा में कुल निर्गैया बेचारी वैसे दौड़त है, हमें लगत हो पियास लाग हो, पियासी बिना यार बार भटकत ही। भाई साहब अपन पइपिया दे देते, जाए टिबुल लगा पोखरवा भर कुल पी लेतिन। भैया हम पाइप फ्री में ना देब, भाड़ा देबे तब पाइप देब, नहीं त ना देब। ठीक भैया, भाड़ा ले ला, अपने बदे थोड़ो ले जाती खेत भरे, उ तो गोरू चौआ है बेचारे, पानी नहीं पिए, पुण्य मिली, इतने गर्मी पड़त बा। तब भैया ऐसन बात हो, रुका, हम लेके आवत ही पइपिया, चला हमहू चलवा के भरवा थई। चल भाई, ले चल, ले चल, ले जल्दी चल। अरे भैया, तोने फरसा पाइप लेके कहाँ जाता घमवा में? अरे सारे जुगनुआ, का बताई, हमने तो इंसान है सारे, हमने कितनी गर्मी लगत हो और नलका है, पानी पाई जाती पिए बदे। अबहिन गए जंगलवा को नीलगैया उलगैया पानी बिना तड़पत है सारे, यार बार भागत हैं। वह गए झिंगना पाइप गए, पाइप देत है, जाती ट्यूबवेल चलवाए के पोखरवा भरब। सही काम करे जाते भैया, हमहू तोरे साथे चलत हई। चल अपन ट्यूबवेल चला देते। यार हमार ट्यूबवेल बिगड़ल बाटे। तब रे झिंगन के ट्यूबवेल भर जाई। मेलहू वाले चला भर ले भैया। चला मेलहू ट्यूबवेल तलवे में हो। चला देखा। ए चाचा। का भैया? तनकी पानी चला देते हैं। अबे देखत है, इतनी गर्मी पड़त है, सोता इतना नीचे चला गया हो, पानी कहाँ बा? अरे चाचा, इतनी गर्मी में हम लोग पानी पिए के पाई जात है। अबहिन गए जंगलवा को नीलगैया बेचारी पानी बिना तड़पत है, उहे गए झिंगना बुलाए, पाइप लेके आवत ही, तनकी चलाए तब पोखरा में पनिया रहत ने, जीव जंतु चिरई चंगुल जितना है ना अपन पानी पीते हैं, और जो तोहर पैसा बनी अपन पैसा ले ले, हाँ। अरे सारे, तै सही कहत है, पैसा का करे देबे, तोने पाइप फैलावा, हम तुरंत चलावत ही मोटर। ये झिंगन फैलावा, ये फैला, फैला। ले चल बाहर, ले चल बाहर, बाहर। हे सरवा, इनके चक्कर में हमहू भुजा जात हई। चला, एक ठे पुण्य के काम तो करत हई। को मर्दवा, उहे जुगनुआ इतनी बड़ी पाइप फैलाए भाई, वहीं तक तू बनता है यार। बान भाई, जो मेलू चाचा कहते चालू करें। ठीक हो। देखा चाचा, मजे पानी होई है पोखरा में? नहीं, नहीं, अब जीव जंत अइहैं, बढ़िया से पानी पी लेइहैं। गर्मियाँ इतना रहा चाचा, वो तो हम देखे सरवा हमारा आँख चकराई है। तो दिन रात चला दे, कौनो बात ना हो। ठीक चाचा, ठीक, चला जा।